दीदी रे, आइ गए, बैठू, बात बताई, बहुत दिन से इंतजार करत रहन। ओहो, ये दादा, ये कौन बात हुआ रे? इंतजार करत रहे कि दीदी आ जाए तब बताई। अच्छा बताओ। दीदी, बात यह है ना। अरे कौन बात है तो और? हम जानी थे दीदी कि सुन के तू खुश होइ जाबू, हम इतना मान लू, सुनाई? मानक तो मनबे करीला, मने अपने भावा से बढ़ के क्यों है? हमारे लाला तू हम बहुत मोहाइला। हमहू दीदी बहुत मोहाइला तुहैं। देखो बिना तुमसे पूछे कौनो चीज ना कब्बो करित। ये कवन ऐसन बात हुआ कि अम्मा से नाई बतावे लायक रहा, हमसे बतावे लायक? अम्मा से बताए रहे कि नाई? अम्मा यह झउआ और बाल्टी धई के गए बाय, दूध दुही भैंसी का और गोबर भरी झउआ मा। अब जब आई तो अम्मा का बताई देब दीदी। अरे अच्छा तो हम्मा बतावी, अम्मा का काम जनता है, रात नाई काम में काम बढ़ाए रहा करैली। अब जब कुल काम कुरमुन्नन कइ दी है तब यह रही। हाँ। तो सुनो दीदी, सुनाई थे, काहे से तू बहुत एक्साइटेड हो, बहुत परेशान हो सुने करती। हाँ रे लाला, बहुत परेशान है रे हमारे भाई, वाह। दीदी जानत है, अरे वो ये तोर बतिया हमरे बहुत अच्छा लागल। देखो हिम्मत नाहीं होता, कहता दीदी जानत है। अरे ई ओ लागत है स्कूलवा में प्राइमरी पढ़त पढ़त आदत परि गई है। ई ओ। अरे बाप दीदी, हमारे इतना खुशी कहूँ सुन के फिरंटी ना जाए बेचारी। और ये तो मने मार भोर कइ दिए बाटे अगोरत है कब से। दीदी भुर्रा से शादी के लिए हाँ हाँ भर दिहन, हम पसंद कैली, हमन है बातचीत बढ़िया भय, मुनमुनो गवाह रहा, बोलाए रही मिले का मिलन है। हाय रे बपई, दादा रे दादा, हाँ। अरे बपई, अब का करी? अरे चुप रहो, करिकटो मरिकटो, पूछ नाहीं पा रहे हो, एकदम फोन कइ के। ओ देखो, एक बार कहत बा कि दीदी बिना पूछे तोसे नाहीं कुछ करी, एक बार करिकटवा मरिकटवा नहीं के अपने मन से ओसे हाँ हाँ भर दीस। करिए चपरावा तो हमरे वीडियो देखे वालन से पूछे रहे कटो कि नाहीं रे, कि कमेंट में बताओ कैसे कैली, पूछे रहे कि नाहीं? नाहीं दीदी, तोहरे वीडियो देखे वालन से केहू से नाहीं पूछे रहन। छुते तो बताओ तो सब कमेंट में कैसे करो कैसे नाहीं। दीदी कमेंटवा में सब जने कहे रहे, चलो अच्छा कोई बात नहीं है, तुम दोनों आपस में प्यार करते हो तो शादी कर लो। अच्छा तू घबराओ ना, बिना हम कमेंटवा पढ़े वाला रहब नाहीं, मंतरा लगा लगा पढ़ब, चाहे रतिया से भिनहवा होइ जाए तो वह बिटुआ का कमेंटवा पढ़ब, जौने मा तू प्यार का इजहार करे हो, बड़ा करे वाला हो। मने कैली से भुर्री से बियाह के हमार नैहरे ना आवे के बदा हुआ है। वो देखो कहाँ हम करेन अभी भुर्रा से बियाह। अरे दीदी तोर दिमागवा कान कहाँ है तोर? अरे मुँहा से बियाह निकल के करिकटो मरिकटो तू बियाह कइ के ला सकत हो चक्के मा, तहर कोनो भरोसा नाहीं है। नाहीं दीदी ऐसा नाहीं करब, जौन तुहे नाहीं पसंद हो का हम नाहीं करबाए। ये तोर बौरहवा के हो, देखो कहत बा जौन तुहे नाहीं पसंद हो का हम नाहीं करबाए, हमसे बिना पूछे हाँ हाँ भर दिहिस है। तो का करी दीदी, तुहू तो नाहीं डिसाइड लेत रहू कुछ, कैसे करो कैसे ना करो। अरे कहियो तो बतिया खोदते तब ना, कहियो बतियो तो नाहीं खोदत रहे रे। हम तो यह सोचत रहन कि जुलिस करी, पंकजवा के चलती तुहे ठुकरा दिए रही बौरहू, तू ई कैसे भुलात हो? उहे जौन चौराहा पर से घूमे टहरे चली आई था ना, तोहरे लगे नैहरे अम्मा लगे मिला, उहो छोड़ाई दी। देखियो चाहे हम नैहरो नाहीं आवे पइबे यार, बियाह नहीं के अपने मन का कहिया मना का तो केतना मुड़वा पटक पटक रोए। ए दीदी भाई रोए वोए ना। अब हम रोवे लागे। हम नाहीं जानत रहन दीदी, तू हमसे इतना मोहब्बत करत हो, अपने भाई से इतना अपने भाई का मानत हो, तो हम जौने लड़की पसंद करब वही से हमार शादी कर देबू, हम यह चाहत रहन। हमें पूरा विश्वास रहा दीदी तोहरे ऊपर, यही नाते हम पढ़ के हम मास्टर बने न कि भुर्रा से हम बियाह कैली। दीदी तोका का पता है, जितना रउआ हमरे दहिया में होता ना, हम मोहाइला भुर्रक। वाह वाह, मजा आई गवा। हम तो झूठो नाटक इतना करे रहने रिया है। और हसन कहते का करे रोवे लगे रे? अरे दीदी, तू ही रोवाई दिए रहू, तब रोवे लाग रहन, और काहे? तू रोई तो हम ना रोई? अरे हमार भाईवा तो कैसे ही सोच लिए रे कि दीदी नाही कह दी है, तोरे खुशी में हमरा खुशी है। देख, जब तक भुर्रा का चाहत रहे तो हम इतना पेड़े लगे लुकाए लुकाए तोर बात सुने कत्ती जाई, छटपटाई कच्ची मछरिया सब अम्मा का आई के बताई, तोका आज बताई था जाने। सही दीदी, तब तू हमार पूरा बात सुनत रही पेड़े तरे लुका लुकाए, तब तो तू यहो सुने होबू कि भुर्रा हमें कैसन जलील करे रही पंकज के सामने। कुल सुने रहन भावा, कुल सुने रहन। आखिर तो यह सोची थे कि जौने में हमरे भाई को खुशी है, वही में हमरो खुशी है। का पता थे इतना मोहात रहे, चाहत रहे भुर्रा का, वही के नाते पढ़ के आज मास्टर होगी तो हमरो तो ना हुआ था। ये नाई जनते दुमरवा, अरे गौवा में जात रहे न रे, हो पछुआ लंगिया, तो कुल मेहरारू देखी गौवा के तो कहती, "हे मास्टर का बहिन हुआ।" अब के जुगुर छल्ला नाई कहत रे। अरे हमार भाईवा गौवा में आधा से ज्यादा मेहरारू कहे लागी, "मास्टर का बहिन, मास्टर का बहिन।" दीदी, लास्ट बार बता दे, खुश है ना यह रिश्ता से? वो ले, मने काहे नहीं खुश रह, बदला पूरा करा के भुर्रा से। जीत हमने का भा बौरहवा। लिखा रहा तोरे नसीब मा सुंदर मेहरारू। ए बाबू, जब तक कुल अपन बतइबे की है। ई का भा दीदी, गला में खिचखिच है का? अरे, ऐसे बोलत रहे बस, लड़बड़ाई गए। अच्छा, विक्स के गोली आज लई आई। ये हौ विक्स हवा टफिया, अरे ना लाई रिया, बिक्साहिन, बिक्साहिन वाला करछाला। ये तो मुँहा मा लइके से धीरे धीरे चूसक चाही। ये हम तो करर करर चबाए डारी लरिया। तब्बे तो करछाला इतना एक्के लागे चबाई ले लू जब। चाहे दुमनवा ही बता कि जब ताए भुर्रा मिला रहे तो मुनमुनो वहाँ रहा। तो कहे है अभिन का मुनमुनो रहा। हाँ, मुनमुनवा रहा। अरे दीदी, नाई जनती, मुनमुनवा हमरे शादी का लइका बहुत परेशान रहा शुरुए से। ये बात जानत है, एक ठो बड़ा